के डबल होई जाए। एक के डबल होई। एस तरह ना होई। तब कैसे होई? अँखिया बंद करे के पड़ी, तब होई। ले, बंद कर ली। चला, एक के डबल होई जाए। एक के डबल होई जाए। हमको खाना दे, बस भूख लगी हो। खाना नहीं तो का भाई, हम सब दे देब। चल मार के जाए, बकरी लेके आए, बता देते हैं हमारे। के भैया, जौन तू हमार बकरिया देखत बाटे? एकर बेचवइया है, सुने है। तब तो छुआ जिन, बगल हो, दूरी हटा। का खा लेब का? कौन भरोसा? बेचत या ना? नाही, हमरे एक ठे बकरी है, ये वो बेच देब हम। का बात करतिया? हमका पता लागल, हम कहे चली बढ़िया, अच्छा खासा दाम देब हम। नाही, तू खरीदे वाले हमका लगते ना बाटे। कहाँ का खरीदे वाले, विदेश से आवत हन का? नहीं, उनका पहिनाव दूसर रहत है। असल में आज हम आपन पहिनाव चेंज करके आए, ताकि किसान समझत जाना तो दे दिया। नाही, हम बकरी अपन बेचब ना। अरे, दियाउब लइ जाए के। नाही, हमका बेचैन का ना बा ना। 10,000 रुपया देब, का दे हो, दे दिया। नाही, 10,000 रुपया तो और न देब हम। अगर 20-25 हजार कहते तो हम देबो करी। देखत बाटे कितना पड़ी बली बा हमार बकरी। 25,000 लाए नाही ना। तो फिर रहा देना, हमका बेचौक तो ना बा। का लखत बाटे? कोई नहीं, काम ये सोच रहे आज, असल में हमारे पास रहा ना जी, आवे के जरूरी है ना। अरे, और गौनम बाटे न, उनके सबके ढेर बाटे न, हमरे एक ठी बा, अब हम खरीदबे भाई, एक दुई महीना भा ले। चलो ठीक है, तनी देख। कहाँ दे छुआ ना है ना? तनी देखम, सिंगिया उंगिया सही रही, असल में मरकही बकरी जियावे क हमारे आदत पड़ गया है ना। ई मगर मरकही ना बा। बताएं तो मरकही है। नाही, मरकही ना बा ई। चलो ठीक है, कौनो बात ना है ना, लेकिन खरीदब तो हम। मगर हम बेचब ना। चल। आइ गया वहीं घूम के तो। का बा भौजी? तो का बहन खाओ बिना देर हो लागे। इतनी देर से हम लखत है, अब आवा, अब आवा, बकरी लखा मगर तू दिखा ना पड़ता। चला ठीक है, अब लखे ही जा। जात है ये ही। जल्दी खाना बनाओ। पहुँची कि नहीं? हाँ, जा। घूम के आ बाटे, तोरे आगिन ओलियान रहत है। ये का हो गया, जान लगी जमात हो गई। ये का हम रोज बिगड़ा, तोहरन का हम रोज बिगड़ा जाइत है। करे ना, बिगड़वाओ तुमको रोज रोज, हाँ? घरे बैठ के चल ले ओकरा तो। चलो, जा। जा, हम बैठा है, जा, चलो। आओ। आओ, मुझे। चल। चलो, मुझे। ओ भाई, भाई। हाँ। तोके बकरी कब्बे देखत है, बहुत परेशान करती है यार। हाँ यार, हम बकरी से परेशान हो के रोज ही का हम दुई बार सुनाऊ पाए, हमरे भौजी बहुत बिगड़त है। हाँ, बिगड़बे करती, मरती नहीं। का मरी हैं? अरे देखे जौन आटे बचा रहा, नहीं जानता है, मरबो करिए तो का, यही बकरी के चक्कर में। का है? और का, तो हमका लागत तू चरौते उरौते ना है का? अरे यार, शर्म लागत चरावन यार। शर्म लागत तो एक जुगाड़ बता दी, तोका कबो चरवाइन के ना होई। का बतावा? एक बकरी हमरे हाथे बेच दे, घरे जाके कह दे, "भौजी हो जाओ ना," तो मतलब उठा लेगी छेड़। नहीं यार, कोरावत गया भाई। कोरावत गया है। अरे यार, दे देते ना, हमहू जौन आटे का हमहिन पाल ली इतना होत तो। जिया वाले लागत है, व्यापारी है? अरे यार, जियावे वाले लागत है ये। हमरे घर लड़कियों जौन शौकिया न कहन पापा छेड़ी जियाऊ। दूध पिए के शौकीन है। छेड़ी जियावे के यार, बच्चा खिलावे। हमरे पड़ोस में जौन आटे एक जनी छेड़ी बच्चा देबा, गन खिलावे जौन डांट ली तो उन्हन जिद्दिया आई है। चला ठीक है, कितने के लेबे? भैया 500। 500 तो यार बच्चों न मिले भाई। यार छेड़िया दाई तो बच्चों ना लेते ही, हम छेड़िया लेते ही। बच्चों ओकरे पेटवा में बा, एक के साथ दुई फ्री तोका देब अगर सही रेट लगोगे। 750। अरे यार निकल ले भाई, जोन जाए पर ले निकल। अरे यार तू तो कुछ बताऊ बे। रुपया लागे 10,000। रुपया लागे 10,000। पैसा? पैसा उसे ना चलत। आओ। ना तोहार ना हमार भाई, एक कहा माना, हमरे लड़के के मतलब जान ले, समझा लड़के का, तू 2000 ले ले यार, दे दे यार, झंझट खत्म। नहीं यार, और बढ़ गया नहीं। 2100? अरे यार, कौनो हुआ तो इतना ना दे, निकल ले यार, तू ना ले पउबे भाई। फोकट में मूड खराब करते हैं। लास्ट दाम बताओ ते भैया, 2500 में दे तो दे दे, लइ चला जाए छे। दे यार, एक घंटा खींच के यहाँ, लेकिन एक ही लग गया है, गाँव का दिन लग गया। ठीक है, ऐसे सीधे जा, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ए यार, रुक जा। पाँचे बा, हम तो बार बार गोहरावत है। पाँचे नोट तो है। जा। 500 दे देता यार, कहा था एकरे बिना ना सकरा खरीद लूँ। अरे पगहो न दे फिर वही हम अपन। तो जल्दी लग निकल ले। चला ठीक है, अब तो खरीद ली, नहीं बकरी खाक ना है ना, तो बता देते, गरमाया जिन। हाँ, हम जाते हैं। उचर रे। ओए भाई, तनी सुनब्या यार। क्या भाई, हम चिन्हत नहीं। अरे हमका ना चिन्हब्या यार, तू यार फिर बेकार है। ना चिन्हे भाई, कैसे? अरे यार, एक नंबर के अंतर्यामी अही यार हम। अंतर्यामी? हाँ, हम सुने तू बहुत बड़ी मुसीबत में फंसा है यार। नहीं तो यार। फंसा तो अहा गुरु, बतावत नाई ना। ना, हम ना फंसे भाई। अरे यार, पहले बात सुनबे। हाँ, बतावा। इतना बड़ा अंतर्यामी अही, बता सकी तू का का करे है, का का करे चाहत है। कैसे तू जानता है, बतावा। अब बतावत ही, तू एक ही फोन लेहे होबे। हाँ, फोन तो ले। फोन लेहे आ ना? फोन में रिचार्ज एकदम बराबर आहे भाई। हाँ बा। आहे ना? अब देखा, अंतर्यामी ही यार, बताए देत ही। ओकरे बाद तोहरे पास पैसा मान के चला, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, नहीं, पाँच, छः, सात, नहीं, दो ही कटता, पाँच नोट यह है, वह 500। ना लीने, पैसा ना लीने। अरे यार, हम मानी नहीं सकित हमार विद्या यार, कतहूँ फेल हो यार। अच्छा, ही तू हमका बता दे, हमार बियाह भा कि नाहीं? तो आए? तो आए, बियाह अबे नाय भा है, बात चलत है। हाँ यार, सही कहा। अरे यार, तू हमका हल्के में जिन ला, तू जानते ना है भाई, पैसा लेहे आ ना, ओका एक के डबलो हम कइ दिए धड़ाक से। डबल हो जी? हाँ, 2500 के 5000 यार। हमार कइ देते यार फिर। अबे तक कहत रहा लीने ना, ना देखे, अरे यार, बहुत बड़ा ज्योतिषी अही यार हम। ना भाई, ली नहीं यार। अरे हमू लावा, गिना ना, गिनबे तो फिर टाइम गड़बड़ाई, ये का हमहिन गिन सकी थे। 2500 आएगा, 5000 कइ दे, फिर 5000 का, फिर देब तो का, फिर 10,000 कइ दे, फिर 10,000 देब, 10,000 का 20,000 कइ दे, फिर 20,000 देब तो 20,000 40,000 कइ दे। अरे हाँ, मतलब हम मुरे में पैदा भाई, तोका चली करोड़पति ऐसे बनाई दी। एकदम ना होती सब, ऐसे बार बार लाइक देत रहबा, जितना रास देबा, एक ही ना डबल होत बस। चला ठीक है भाई, कह दे तुम। चला ठीक है, एक के डबल होई जाए। एक के डबल होई। इस तरह ना होई। तब कैसे होई? अँखिया बंद करे के पड़ी तब होई। ले बंद कर ली। चला, एक के डबल होई जाए। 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 होली हो। कहाँ गवा यार? No, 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 no. यार, लाइक हमार हो यार, 2500 हो गए लागत ये। हम घरे कैसे जाब यार? लालच के चक्कर में, डबल चक्कर में साला वो चली गया यार। अब भौजी से का बताओ? भौजी, खाना लावा, भूख लागी है। अबे नहीं लाइक बांध दे छड़िया। कहाँ बांध दी? का हो गया छड़िया फिर? वही छोड़ के चला आया, कुत्ता बिलार खाई लेता। वो तुराए के भाग गए। कहाँ भाग गए छड़िया है? ओहे मुँह। तो होमन चला गया तो का पकड़ ना पाया है? तू छोड़ के चला आया, दूसरों के पकड़ लई जाए। पकड़ ना पाया भौजी, बहुत तेज भाग गए। तू सही सही बोलत बाटा कि कतो बेच डाले ओका? सही में बोलत है, हमका खाना ना दे, बस भूख लागी बहुत। खाना नहीं तो का भाई, हम सब दे देब, चल मार के जाए बकरी लेके आए, बता देते ही हम आए। पकड़ी ना पाए तो का करी? तू पकड़े ना कि बेच के आवत बाटे? बेचे ना आया है, वही भाग गया है, वही कुकुर खदेड़ ली। कुकुर नहीं खदेरे बाटे तो बकरी बेच डाए बाटे ना, चो मार के बकरी जेकरे साथे बेचे हुआ, ओकर खरीद के लेके आओ, नहीं तो एको गति हम छोड़ब ना, ये जान ले। चो मार के चल निकल जाए यहाँ से। खानवा दे दे, तब तक भूख लागी है। जब कहा थे निकल जाना, और जब तक बकरी ना आए हमार, तब तक तोका आज खाना ना मिली।